अरे, कौन खंभा रास्ता में गाड़ जात है हो? अरे हे काका, सुन लियो। के हो भैया? आदमी होई आदमी, इंसान। हाँ, बताओ। हम्मे रस्ता बताई देतो, घिसियावन डीह जाए के रहा। ऐसे भैया ना, या ऐसा रस्ता पकड़ लियो, ऐसे। हाँ। कहाँ गए हो? अरे मारो ना काका। अरे या हरिया आओ। हाँ। या ऐसे जौन या ढलवा का बनाए है। हाँ, हाँ। ऐसे रस्ता चला जाओ ऐसे। हाँ। बस वहीं अगवा जाओ, एक ठो पेड़ परी। हाँ। अब जब पेड़वा परी तब वहीं देख लियो कोनो रस्ता देखा। अरे काका, अगवा तोहरे गन्ना है, हमें लागत है तू काना हो। कवन सार कहिस कि हम काना हन हो? कहाँ गयो? अरे काका, काका। रस्तवा बताई दियो काका। हियाँ हो, तू हमें काना कहो रहा? अरे दादा।